बड़की जिज्जी हो। आही रे मोरे मैया, अरे जा ये ललका जिज्जी, हमसे कहियो कि आयु हम्मे बलाए लिहू। हम आ है बलावे, ओहो देखो, ये बहन खर्राटा लेत हैं। अब बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, अरे उठो, उठो बड़की जिज्जी। अरे भवानी परे जा जिज्जी, आ तुहे हम कब से बलावत हई जिज्जी, जिज्जी, आ तुहे होशे चेत नाई है। अरे जा जिज्जी, आ तब से कहत हई चलो अमवा बीन लावा जाए। अमवा बीने चलत है कि नाई चलत है? आ के हो? आ के हो? बूढ़ा मई होई, अरतिया मारा आन्ही पानी, आ तो ये बड़की जिज्जी का आ रहन बलावे। अरतिया में बड़ी आन्ही पानी आवा है, तो कही तो बड़की जिज्जी से, चलो अमवा बीन लावा जाए, आ नाई तो कुल भतरा काटी बाहर भीतर जइहे, कुल अमवा बीन लइहे। अब बड़की जिज्जी के तब से गोहरावत हई, आ ये उठा ही नहीं जानत हई, अब पता नहीं कौन नींद में सोई गए हैं। आ देखत हऊ, देखत हऊ, आ घोड़ा बैठ के सोवत है, आ एन्ने नाई सुनाई देत पड़त है। आ मोटकी, ए मोटकी, आ हथियन नियन पड़ी रहत ही मोटकी खर्राटा मार के, आ उठक डाई नाई आई। आ लागत है कुंभकर्ण के खानदान का हो दादा, आ गए हमरे घर में। अरे काव कही अम्मा, अब बड़की जिज्जी कही कि आयु बड़े भिन्न कोए, आज चल के सबके पेड़ तर के आम बीन लावा जाई। अउ आन्ही पानी इतना करेरे आय अम्मा कि हम तुहसे काव बताई। राम दे बताई थे कि एक बोरा आम से कम नाई पावा जाई, अगर चल दे हगनिया तो। रुक जाओ, रुक जाओ, अब हम बताई थे इन्हें। अरे बूढ़ा, बहुत बढ़िया जुगाड़ है रे बड़की जिज्जी के जगावे के। अरे, क्या हुआ? चलो, उठो, उठो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। आ जब यहाँ सोई थे, सोई रहन हम, आ जब यहाँ सोई थे, तो हमार नकिया धई के कौनो दाबत है। अरे, आज हमार नकुनवा पकड़ के चाप दी, अरे दादा, हम ससिए ना ले पावत रहन। अरे दादा, हम का करी? अरे बाप रे। अरे बड़की जिज्जी, हम आए बाटी, चलबू ना अमवा बीने? अरे भतरा काटो नहीं के, आ तू हम्मे डरवाए देहू। आ जा ललका, ई तोहार आदत ठीक नाई है। आ हमार तो प्राण ही निकल जात रहा, उ तो कहो देख ली हम तुहे। अरे जिज्जी, अब बुद्धू काका के बगीवा में हिया, आ एक बोरा आम गिरा होई, अब बहुत तेज आंधी पानी आए रहा। आ जानियो, चलो ही जुनिए। अरे हम बहुत देर तक अगोरन है, आ हमार लगभग 2:30 वाई बजे तक अगोरन है, तब हमारे 1 घंटे के लिए आँख लग गए है। आ नहीं तो हम आए तुहैं बुलावे, और तुहू आवे में लेट कर दिहू। अरे जा जिज्जी, आ कब्बस नाई 1 घंटा से तुहे आ जिज्जी, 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 जिज्जी कह के बुलावत है। आ तुहू उठते नाई हो, आ जवन खर्राटा लेत हो, आ उठती नाई हो, जगती नाई हो, तो हम का करी? आ उ तो कहा बूढ़ा सरम सोई रही, आ सुनी आई तब तोहार नकुनवा धई के दबाई, आ तब तू जागियो। आ कहो बूढ़ा, अब तू ऐसन मजाक करबो? अब बताओ ले, अब मर मुराई जाई तो, आ सांस फूलत रहा, आ हम तो डराई गन कि कोनो भूत ऊत आ दबाई धीन न किया हमार चुड़ैल उड़ैल। आ जा बहिनी, ऐसन ना करो, प्राण निकल जाई कहियो नाई देखब जो। आ बड़ाउट बड़ाउट थक गइन। आ मोटकी रे, मोटकी रे, मोटकी रे। आ त मोटकी के ठुनइये नाई पड़ल, त हम कौन में बड़ाई? अरे का करे जिज्जी, घोड़ा बेच के सोवत हई, आ अपना आराम करत हई, आ का करे भुइयां बिछाई के। का करी बहिनी, अब भुइयां लीप दिहन, आ तो बेडा वेडा एकदम आग जैसन जरत रहा, आ यही सोफवे पे सोई गन ओसरवे में। अरे मान ले एक परी बड़की जिज्जी, बड़ा आम गिरा रहा। अरे कुछ हम तो वह टोला वाले बीन के लेके गई ने। अब बड़की जिज्जी जा अपने लोग पहुंचा गा है, अब बड़की बनियाई ना ये तसला आम भर के रखे रही। एकर मतलब बड़े भिन्नौकवे वो आई हैं, जानियो। आ इतना हचाका भरे रही है कि वो अकेले नहीं उठा पावत रही, जानियो। आ उ तो रामलौटन बहू उठाई है मुड़ोपन के, आ घप से नहीं धराई है। आ लेकिन एका जान लो बड़ी पोड़ी है ये दादा, आ उतना वजन आम उठा के लेके अकेले चली गई है। और हमरे लोग के तो हालत खराब होइ जात है बहिनी। दादा रे दादा, हम तो डराई गएन। आ या दजरक पूते कुकुरे मरा जाथिन रतिया में। अरे बड़की जिज्जी, समनवा देखो, समनवा। अरे भतरा काटी नहीं के डरवा दी सब में, अरे दादा। अरे चाहे जे हो, बोल दियो, हम डराई तो राइत नहीं, एक बात एका जान लियो। ए, के हो? हम तोहार बोली सुनत सुनत ना कचाई गन है। आ चाहे जे हो, बोल दियो। और हमरे समाने अगर तू आई जाओ ना, आ तो तुहे पकड़ के आ धमक दी। अब तुहे का लागत बा, हम डरवाई देबो तू? अच्छा, त तुम ही हो ना मोटका देवी? हाँ, हाँ, हम ही बाटन। आज तुमसे बड़ी चुड़ैल हम हई, जानियो? आ जौन चुड़ैली के दुम बन के घूमत हो तू। हाँ, तो लियो हमरो सुनो, हम तुमसे कौनो कम नाई हई। अरे, तुम तो हमसे बड़ी चुड़ैल हो। हाँ, तो जे भी हो तुम सामने आओ, अब हम तोहार बताई दी वही लागे। अरे, तनिको डेरायु ना बड़की जिज्जी, आ नाई तो डेराई जाबू तो डरवा ले जाई। आ ललका, आ तुहू ना डेराई तनिको, आ ना डेराई जाबू तो डरवा ले जाई सब जनी के। आ देख, देख, मैं तेरे सामने हूँ। अरे हमार जिज्जी हो, अरे जिज्जी बचाई लियो। अरे समनवा खड़ी बाटे जिज्जी, अरे जिज्जी। अरे चुप भतरा काटी, ते इतना डरात है का? अरे तू हम्मे ही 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 कह के डरवाओ ना, हम डराब नाई। अब तुमसे हम बहुत बड़ी खिलाड़ी हई, जानियो? महू बहुत खतरनाक हई, एक बात एका जान लियो। अरे जिज्जी, तू अगवा आई जाओ जिज्जी, हमरे डर लागत बा। अरे भतार काटी, तोसे कहत है सामने में ऐसे खड़ी रहो, बोल ना। अब डरात तो हमहू है, लेकिन का करी। अरे बड़की जिज्जी, तू ही कहत रहू कि चलो बुद्धू वाले माम बीने, आ लायू यहाँ बजाई दियो बड़की जिज्जी। अब हमार परनवा अटका बा, यहाँ कैसे घरे लई चलो बड़की जिज्जी। जय काली कलकत्ते वाली, जय माँ काली, हर हर महादेव, जय शिव शंभू। इस बगीचे में कोई अगर आएगा रात को, मैं उसे परेशान करूंगी। तो ई पेड़वा तोहार हुए, ई पेड़वा तो बुद्धू काका के हुए, अब तब तू काहे आवत हो? आ देखो, तू हंसो ना इतना, अना झोंटावा पकड़ पटका बाबा वही पेड़वा मर जाबू फिर से, का जान लियो, हम तोहसे बड़ी चुड़ैल होई, चुड़ैल। अरे बड़की जिज्जी, अगवा आई जाओ दादा, हमार परनवा निकल जाई, पेड़वा में देखो लटकी बा बड़की जिज्जी। अरे भतार काटो, चुपे हो जाओ, नहीं तो परनवा हम निकाल ले पीछवा से तोहार। आ देखो चुड़ैल दीदी, हम्मे छोड़ दियो, हम तोहार गोड़ धरत हई, मोटका के पकड़ो चुड़ैल दीदी। हाँ, तुम सही कह रही हो, ये मोटका बहुत बोल रही है, मैं उसी को पकड़ूंगी। अरे भतार काटो, हमार नौवा का कर लिहु है? आ तब से हम तुहे बचाए के रखे रहन, बझाए रहन, सुबेर होइ जाए, आ तू हमरा ही पीछे ओका छोड़ दिहु। अरे देखो, तुम लोग जा सकती हो, आ मोटका देवी को यहीं रहने दो। चलो, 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 बड़की जिज्जी, हम जात हई। चलो दखिना, चलो भाग चली। क्या जानी भतार काटो लोग हिलू, त गोड़ तोड़ देब। आ तोरा लोग हम्मा फसाई देहु आय। अरे चुड़ैल दीदी, गलती होई गे, माफ कई दियो हमहू के। चलो ठीक है, आज तुम लोग को माफ करती हूँ, ऐसी गलती मत करना, रात में मत आना यहाँ पे। हाँ, ठीक बा, ठीक बा दीदी, हम नाई आई। भागो, भागो ललका दखिना।